हम। हम कुछो ना करब, हम खाली रील बनाउब। का कहू, का कहू? फिर से रील बनाउब। देखा। का, हमें पतोही मारत है। देखा बाबू, हम रील बनावत ही, हमका मारत हा, रील ना बनावे देत हा। गौन के पतोही मारत है। अब है बा, एनहिन के ना बा, तोहूँ का बा, घरे काम के करी बतावा? कुल घर काम बचा बाटे के बतावा। दादा हो बनावा तनी खैनी, सुना बुढ़ऊ दादा हो बनावा तनी खैनी। का रे? का भा? ई बताओ तैं, रील बनत बा, ई खैनी कहाँ से बनत बा? रील बनावत है। अब हट डकरवा धक चाहे मरिन जाबू, बता देते तो का हम। का भा? घर कमो कौन करे? हम ना करब। घास रखी बा, ओका झाड़े के बा। भैंस वैसे देखा तई खड़ी बाटे, पगुरावत बा। अरे, काम के करी बताओ? हम ना करब। हैं? हम रील बनाउब। रील बनाउबे? हाँ। मोबाइल ये वाली छोड़ के बाद फेंक दे, बता दे तोहरा। जा हमार मोबाइल, हम रील बनाउब। वो देखा। मतलब तू काम धंधा ना करबे कौनो? नहीं, कुछ ना करब। तोहार बहुत नौटंकी बढ़ी बा। अभी जान ला बहुत मूड खराब होत बा। अब चल के सीधे सीधे काम कर लू, बता देते तो काम। हम ना जाब काम करे। घरे अगर जौन काम बा अगर ना भा, तेका जान ला यार, तोहका हम काट ने बता देते हैं। हम कुछो ना करब, हम खाली रील बनाउब। का कहू, का कहू? फिर से रील बनाउब। देखा। का, हमें पतोही मारत है। देखा बाबू, हम रील बनावत ही, हमका मारत हा, रील ना बनावे देत हा। गौन के पतोही मारत है। अब है बा, एनहिन के ना बा, तोहूँ का बा, घरे काम के करी बतावा? कुल घर काम बचा बाटे के बतावा, घास ना बे, बलान बाटे, ना झारे बाटे, ना घास कोर डारे बाटे। अरे, ई बताओ सारे, पतोहिया हमार एक तरह के इहे करे का? तो मतलब तै का करबी? का चाहता हम खट के मर जाई, बहरवा खटी हुआ खटी? हैं? अरे ससुर नहीं के बियाह कइके ले आया है। बियाह ना इनका। अरे, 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 ई का बात? ससुर नहीं के ये तरीक पतोह, आ तू का मारत हा? एकदम का दिमाग फिर गया बा का? बुढ़ा अरे, एकदम पगला गया का तू? अरे पगलाए का ससुर नहीं के, पगलाए वाली कवन बात बा? ई बतावा, ये घरे काम ना करी, त के करी? ई बता, तू करबा? चला, तू कर। अरे, तू हाथ ये शरीर लेके सराऊ नहीं के तू काम अरे। ना करबा, तब के करे? लागत है ना, जान ला, हमार मूडो खराब होता है। जैसे तोहरे लागत है, वैसे ये तरीक पतोहवा ये करे नहीं लागत बा का? ए, तरीक के, ई पगलाई जी भाई का मोबाइल मिल गया बा, ई बस आखिर रील बनाए, ऐसे में लेके घेचा जैसे। अरे, ससुर नहीं के, का करे उ, तनके बताओ तई। रुका, बताओ त, चल त, हम बताओ त। देखा बाबू, हम काम करे ना जब हम रील बाबू का कर ये बात तो हूँ का बाबू क्या बा, हम बताई देते ही। हम बाबू मिलके रील बनाब। सुन, हम पतोह मिलके रील बनाओ। हाँ बाबू, जान ले। अपने से मिलके रील बनाओ तो चाप के पैसा कमाओ जाए यूट्यूब। हे, हे, हे। अब हा चाप के ना बा हमका। का हुआ है? का हुआ है? अब हा गिरा के लागे बोझी तो का हम बता देते हैं, अरे बाबा। का हुआ है? रील बनाओ, पैसों कमावे, अरे खाबे का? हम बाबू मिलके रील बनाओ, तू जा घरे काम यही काम ना करबे? नहीं ना करब, तोहार कहा एकदम ना करब। हमार मोबाइल दे दे पहले तई, कल्ले से। हम ना देब मोबाइल, तू ना देहे यहाँ। कौन देखा? के दिन भरे पैसों कमा के ले जाई रखे, के दिन मोबाइल खरीद के? बाबू देहे हैं मोबाइल। वो देखा, बाबू आज बाबू दे देना ना। अब देख ले बाबू मारत है। हम पेंशन निकलवा के मोबाइल देहे हैं। ए, पेंशन लगा नहीं, नहीं, नहीं। देख, देख रहा है, बता, बता। के कमा के लगे पैसवा? तेरे पेंशन निकलवाए है अपने बुढ़ऊ। 1000 रुपये पेंशन लावत है, 20,000 मोबाइल दिए है, 1000 रुपये खरीद लेबू। हाँ, सही कहा था तू। बोला ना, हाथ दे तू दिन घंटा, बता देते ही। तो हमका मारबी? ए, बाबू के ना मारा। हम मोबाइल देब ना, हम बाबू मिलके रील बनाऊ। रील बनाबू? और का? हाँ। कैसे रील बनवाई थे? रील बनाऊ। अरे, आ भाई रे, देखा सरवा की ये मार बा। अरे, ओरे भाई रे। चुप, चुप। मुंडे पे इनका चढ़ाई तो भाई ना जानत रहा है? हैं? मुंडे चढ़ाई ली यहाँ रील बनावत है, घर काम में धंधा तो हुए, कैसे हुए? सारे नहीं के तू काव करता है? चल। हम बाबू मिल के रील बनाओ, यूट्यूब पे चाप के पैसा कमाब। चाप के ना, यहाँ रहा पहले। देखे बाबू। ना है। यहाँ रहा, यहाँ। यहाँ चला। अरे रुक, रुक जा सर। का, रुका, का, दूरे, दूरे जा, ठीक बा? का दूरे सुना, ही? सुना पहले, सुना। हमारा पहले दिमाग से बात सुन ले, ठीक है? ई बतावा, हाँ। भियान के तुहिन कहा बा कि सार मेहर बसा होई के बा। अगर आज इनका हम डांट डपेट के ना सोच के रहब ना, भियान मूड़े चढ़ जाइए तुरंत ये। ठीक बा? अरे सारे नहीं के पैसवा खर्चा के के बा? तू कि हम? मतलब का? तहार बतावा काम एकदम हम कतई ना करब। हमार कहा के काम ना करबे? एकदम ना। एकदम ना। पतोहू हमार काम करे, हमार, हमार बतावा। लागत सरवा कौनो न कौनो दिमाग लगवाइन पड़े हमें। करब। चला ठीक बा, अब ई जान लिया, दुआर बहारे के नाहीं त नाहीं, बस। हम इतना कैसे, दुआर कैसे नाहीं बहारे के बा? तहार कहा एकदम ना करब, बाकी दुआर बहारब हम। ई दुआर बा, तू बहार दिखावा दम होई तो। बहार दी तो। तू बहार दिखावा, तोहर हिम्मत होई तो। बाबू हाउ कोचरिया लावा, इनके कहा एकदम ना करब, बाकी दुआर बहारब। रुका। तोहरे हिम्मत, तू बहार दिखावा, तू बतावा ताई तो कहा। अब हमार मूड खराब होए आज। हिम्मत हो तू बहार दिखावा दुआर। तहार कहा एकदम ना करब, बाकी दुआर बहार के देखाब। बाबू भाई मोबाइलिया पकड़ा तो। देखी कैसे बहारत है, बहार दिखावा। तहार कहा ना करब, दुआर बहार के देखावत है। बाबू अरे हिम्मत हो तू देख, बहार दिखाई, देखा तू। देखा खाली तू देखा। देखे हम का करत ही। करा के तो भाई हम बहुत कुछ कह दिए हम। अरे सारे भगाई मार दे, अगर बहुत दो जंगली मारे ना, पेट फूल गया। अगर हियाँ रच्चो साफ भा, देखा तब तो कैसे मारित भाई हम। पतोहू साफ कर दी। खाली तू ऐसे देखा, हम साफ कह के देखावत ही। दादा वो नहीं के। इनकर इतनी बड़ी हिम्मत है। अबे कह दी पतोहू के ना, तो दुआरा जे भी चाट के साफ करे। सुना, अब अगर भैंसिया तू कोई डाल दू, तो मान ला घास झाड़ लू, खटिया धर दू, दुआर बहार लू, कुछ ना बोले। अगर भैंसी को डारू, तोहार हजामत कइ देबे का जान ले। ऐसे तू बैठे बैठे देखा घसिया कैसे हम डार के आते हैं। जा बाबू। डार के आओ। ऐसे बैठे बैठे देखा तू। तू जवान है, कहानी पतोहू बतावत है। कहानी ना बतावत है, जान ले हमार मूड़ो। सारे कपार फोड़ दे, कपार फोड़ दे, का जान ले। कपार ना है, जौन सोता है, हमार बात ना सुनता है, देकर मतलब, ऐसे डराई था हम। तहार कहा एको ना करब, कतई ना करब। हमारे को कहा ना करब। ना करबू? ना करब। सुना, ई कुल तो कइलू, छोट मोट काम रहा। हाँ। अगर तू हमें पानी डाल दू, तो देखा का होगा तोरे साथ हम। ऐसे तू बैठा रहा, इतनी बड़ी हिम्मत यहाँ, हम पनिया लाइक देत ही। लाओ सारे के। तोहरे हिम्मत होत पानी लाइक देखा हम। लाइक। पनिया लावत ही। ला पतोहू ला। अरे तोहरे कास कुछ ना होवाला बा। तू पानी मार देखा, देख कैसे मार तुमका ला भाई। पतोहू। जौन जौन लात मारब कि भाई उनका समझ में आ जाए। अरे हम सारे तोहार गोबर निकाल लेबे का जान ले। गोबर केकर निकरे तो पता ही लग गया भाई। हाँ। एका जान लो तू शांति से बैठे रहा। अब मूड़े खराब बा तोहरे ऊपर। तोहन चढ़ाए हा मूड़े पे। हम सरऊ चढ़ाए। हाँ। और तो उनका हम संभार दे होते कई दिन में। रील बनवावा, मुँह बनाई बनाई। ये नइकी पतोह हुआ है। पिया। लाई के पिया। कहाँ झाँका था पिया, सारे नइके पानी पिया। बाबू मुड़ो ठोक दे, छुछुनी चढ़ गया। कहाँ बा? छुछुनी चढ़ गया बेटा। अरे जब पियल देता हाथ हुआ, छुछुनी चढ़ के। पकाओ टंकी छोड़, छोड़ दे। हाँ। एक हाथ पेल दिया, बताओ, बता, छुछुनी चटकत है। ऐसे पेले से बेटवा चटकत है। का भा बेटवा? कैसे हंसा बेटवा? अरे बाबू, तू समझ नहीं पाऊंगा, मार दिमागवा काम कहिए। बस आज काम पूर हुई है। का जानत रहा? का हम इनका डरवावत रहे। अरे हरी बगल देखा, दुआर साफ होई के, खटिए बैठे मिल गए। कोई डरवाए दिन। अब का चाहिए? तू सोच रहा है काम डरवावत रहे। अपने सबका उल्लू बना दे बाबू। ऐसे काम कहीं नहीं होगा ना, कि हम कंडा मारा ना, अगर अनराई है, बता देता है। तो सर उल्लू बना दे। कुछ कहो पतोहू। हाँ बाबू। ई तो सरवा जवन दिमाग लगाई, घर कुल कमवे करवाई। ऐसन ऐसन बात बोले गए कि अपने से कुल कमवा कैले है। हाँ, दुआर बहारे, खटिया, पानी, कोई तो सब कमवा सार करवाई ले। अपने सबका तो उल्लू बनाए दे बाबू। एकदम सार उल्लू बनाए दे। चला, आओ चली। चला, अब लौटे के बाद आवे तब बताई जाए।